गांव का रहने वाला हूँ, गंवार मत समझना। अच्छा। गांव का रहने वाला हूँ, गंवार मत समझना। ठीक है। और मैं मर्द तगड़ा हूँ, मुझे बेकार मत समझना। ये गांव वाले हमरे कहत हैं कि फलानवा या धमकनवा या, हम कोही से बेकार हन? कोही से कर्जा लइके खाइत है, 40 बीघा गन्ना बोइत है, 40 बीघा के जोतार हन। चले भैया, पाए लगी। ठीक, खुश रहा मुतन भैया, खुश रहा मुतन भैया, का हाल चाल है? ठीक है, आपन बताओ। अरे हमरो ठीक है, बढ़िया है, सब ठीक ठाक, एकदम हमार तो चकाचक है। चकाचक का है? सब तुका गंवा भर गंवार कहत हैं। का कहत हैं? गंवार और गोबरे काका सबसे ज्यादा कहत हैं। अरे तो ऐसे का होत है? आवे दो, हम चली तो गोबरे काका से मिलब ना। गंवार के मतलब ई कुछ थोड़ी होते। 40 बीघा गन्ना बोइत है, 40 बीघा खेत हम जोतार हन, समझ गयो कि नहीं? अब हमार कहूँ जान गए बप्पा कि हमें कोई कहत है उल्टा सीधा, तो का जान लो कि गोबरे ओबरे बाबू के बिल्कुल इज्जत बर्बाद कर दे हैं। हाँ। अरे तुहार बहुत बेइज्जती करत हैं। अच्छा। हाँ। चलो हम उनसे आज गोबरे काका चलो आज। तब बताए तो कौनो है। गांव का रहने वाला हूँ, गंवार मत समझना। वाह, वाह। और मर्द मैं तगड़ा हूँ, मुझे बेकार मत समझना। वाह, वाह, क्या बात। चलो हम गोबरे से मिली तो उनके घर यहाँ। हम चली तो गोबरे बाबू से नहीं पूछी तो कैसे कहीं नहीं गंवार हमें। नहीं, मैं नहीं। हमें? अरे पेलई, का हाल है? हाल? अरे हाल क्या है दिलों का, न पूछो काका। तू हमार कितना बुराई गांव भरे में छितराए दिहो काका। बुराई? अरे हम तहार कौन बुराई करेन, बताओ पेलई। बताई? हम तहार बुराई करे लायक हन? बतावे के नहीं? हाँ। अब या तो तुहें हम अघुआई देई, या तो तू हमें अघुआई दियो। तू का कहा तो हमें, या देनी हमें बताइस ये कौन चीज कही दिहन तू का? काहे नहीं? तू हमें गंवार कहे हो? गंवार कहे हो? अबे, ये महान कोनो पूछे वाली बात है? एक बात बता दी तुमका गोबरे काका, हमें पूरा जान लो कि गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, अम्बेडकर नगर, सिद्धार्थ नगर, बस्ती, बढ़नी, डुमरियागंज, तुलसीपुर, अयोध्या, सब हमें जानत पहचानत है। मामूली चीज हम नाई हन, एका जान लियो। अब के तुका मामूली कह दीन? हमें कहूँ कोई नाई जानत है। अच्छा। हमहूँ सबे बहुत जानत है। तो तू जानत है तो जानत है, तू अपने घर के राजा हो, हम अपने घर के राजा हैं, जाने। कौन चीज के दिक्कत है कि तू गंवार हो? गंवार। गंवार हो। हाँ तो सभे जानते, पूरा गौवा जानते कि तू गंवार हो। हम चार अक्षर कम पढ़े लिखे, तुम गंवार हो क्या? अरे कम नाय, कुछु नाय पढ़े हो। भैया, कम नाय कहत। इन्हें तू का, चलो हमार देख लो, खेतवा देखो, हमार 40 बीघा गन्ना के सब लहलहात है, और हमार बप्पा कहूँ जान गए ना, तो तुमका खरीद लेहैं, खरीद लेहैं, खरीद, खरीद। बहुत ज्यादा पेलई बड़बोली ना बोलो। अच्छा। हम जानित है तू का करत हो। का करित है हम? बप्पा तहार कमात हैं, हाँ। अब खर्चा ना दिए। अच्छा। तब 1 रुपया तू ना पाओ। ठीक है? अच्छा, हाँ। ऐसे है। हम जाना ना, हम गोंडा चौराहे पर बिजनेस स्टार्ट कर दिए हैं ना। कौन बिजनेस कर दिए हो? जाना तो, कौन? अब हमहूँ गोंडा चौराहे पर यहाँ पदनवा नून बेचे लागेन है, जाने गोरा गोरा पदनवा नून बेचा। भाई गोबरे बाबू, कलिहें दुकनिया खोलेन गोंडा चौराहे, हाँ। और कलिहें दुई बोरा पदनवा नून बिकाए गवा। अरे बौराऊ, वहका के खरीदी, हमरे समझ में ना आवत है। हम खरीदब हम। या एक बोरा तो इहे लइ गवा है, खाए के बाद में जाना था, पदनवा नून खाए लियो, तो ओकरे बाद खाए पिए रहो, सब पच जाता है, चर, चर, चर। अरे जाओ पेलई भैया, हाँ। अब तुका हम गंवार ना कहब, हाँ। अब तू बिजनेसमैन होइ गयो, हाँ। ठीक है? अब हम गाँव भर में चिल्लाई चिल्लाई कहब कि पेलई अब गंवार ना रहि गए, हाँ। अब बिजनेसमैन होइ गए। पदनवा नून बेचे लागेन। हाँ, चल मुतनवा, आए हैं बड़का, हमें गंवार कही हैं, आज हमें एक बोरा और दे दियो। गंवार इनके वाल का हम खरीद लेई, इनके वाल का खरीद ले अब हम। गंवार के गंवारे चाहे जवन होइ जाए, चाहे इतना बप्पा तहार कह दिए।